नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ भगे जा रहे हो? आपे पास आवत रहेन, बहुत लंबा हाथ मार दिए। बहुत लंबा हाथ मार दिया। हाँ। तुम्हारे नाम एफआईआर हो चुका है। हवलदार साहब, आपके रहते हुए हमरे ऊपर एफआईआर कहाँ से हो सकत है? तुम चिंता मत करो, लाओ हमारा हिस्सा। हाँ, लियो रुपया, आपके हिस्सा तो लिहा ना। अरे यार, रिश्वत खुले में दे रहा है। अरे, रिश्वत खुले में दे रहा है, चल वहाँ चल, वहाँ चल। ओ भैया, ओ भैया, गाँव भैया देखे। ओ भैया, कहाँ पे हो, कोई नहीं है घर में यहाँ? ओ भैया, भैया रे। काहे दादा, कहाँ भैया? ओ भैया, कहाँ है? तबीयत बहुत खराब है, खाई बहुत लागल है हमें। हमें लागत है तबीयत खराब ही। हाँ। तो कमरा वमरा ओढ़ाई दी? हाँ, ओढ़ाओ कुछ हमका। बहुत तेज ठंड लाग। हाँ, हाँ, राम हो। अरे राम हो। अरे राम। हाँ रे। अरे राम हो। अरे राम। अरे राम। अरे राम हो। और ओढ़ाई दी दादा? हाँ, ठीक है, ओढ़ा लो हमका। और ओढ़ाई दी, एक कमरा ओढ़ाए ना, और ओढ़ाई दी कहो तो। और देखो ना, भिंगवा कहाँ है? के? भिंगवा, अरे पटवा। कोई तो जिन को तो पता नहीं कहाँ है, पूरा दिन हो गया, आज घर ही नहीं आए। देखो ना, कहूँ खेत होई, तो वाला लोग के। अरे, सुबेरे खाए नहीं, तो पता ही नहीं हमके कहाँ गए। तो का, ऊ का, गाँव का बप्पा घर का आवे। और राम, हमार तबीयत बहुत खराब, हमार कहूँ दवाई पानी का आवे। का बताई हम, कई घंटे से इनका गोहराई थे, लेकिन को जाने कहाँ हैं ये, अब बोलत नाहीं है। बहुत देर से गोहराई थे इनका, मिल जाए बा इनका, अब तो देखो का करी थे, मिल जाए। तू लोग खेलो, हमार अम्मा आवत ही, हम नहीं खेलबा। तो अम्मा तो मरी गई रहा। तो मरी गई रहा तो हमार बप्पा नहीं, अम्मा नहीं रहा। ढूंढ जा रहा है, और तू हियाँ लेंगड़ी खेलत हो। 1 घंटा गोहराई थे तुम्हें। हाँ, अब्बा आए हैं खेले। अब्बा आया है? अब्बा आया है? 1 घंटा होइगा तू का लेंगड़ी खेला। अब्बा आए हैं। अच्छा, चलो घर का चलो, घर का चलो। अब्बा आए हैं खेले। घर का चलो, नहीं बहुत मरवाई का बताया देते। चलो घर का चलो। अपने जाओ, पप्पा कहाँ है लेके आओ। देखो कहाँ है वो? तो वहीं है, हम नहीं जाने से, हाँ। और दादा बहुत बीमार है सर। दादा? हाँ, बीमार है, उनके बुखार चढ़ा है, चिल्लात हैं। चिल्लात हैं? हाँ, जाओ। एक काम करो अम्मा, तू जा है, हाँ। और उनके मुँह में कपड़ा हो के वो तो खोज ही नचिन नहीं है। उनके अरे भाई, दादा, मार निकाल। उनके मुँह में कपड़ा का है? अरे, बीमार, उनके दवाई लग बस नचिन ना, और का है, और का है? हाँ। हाँ। मैं तो उनका जाओ, जल्दी से ढूंढ लेके आओ, अपने पप्पा कहीं देखो कहाँ, जाओ। जाई, जाई, हाँ, जाओ, जाओ, जाओ। अब लेंगड़ी ना खेलो। हाँ, तो हम आए। हाँ, चले जाओ, हम जाए, जाओ। तो हैया खाए। हम जाए के बहुत जल्दी घुरा ले जाओ। बहुत जल्दी आए, मैं बहुत मार दे तू का। ए बप्पा, बप्पा, तनिक रुको, भैया ना उठा के बैठ जाओ, भरा से का होइगा हो? अरे चलो, हुआँ बाबा बहुत बीमार हैं। हाँ, अम्मा पढ़ाई नहीं, चलो। ना उठा, बोल दे, कपड़ा उतारो, हमार दादा बहुत बीमार है। जिस चोर को पकड़ना है, वो तो हमारा मित्र है। चलो देखते हैं, क्योंकि वहाँ दरोगा साहब को जवाब भी तो देना है। हवलदार साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ भगे जा रहे हो? आपे पास आवत रहेन, बहुत लंबा हाथ मार दिए। बहुत लंबा हाथ मार दिया। हाँ। तुम्हारे नाम एफआईआर हो चुका है। हवलदार साहब, आपके रहते हुए हमरे ऊपर एफआईआर कहाँ से हो सकत है? तुम चिंता मत करो, लाओ हमारा हिस्सा। हाँ, लियो रुपया, आपके हिस्सा तो लिहा ना। अरे यार, रिश्वत खुले में दे रहा है। अरे, रिश्वत खुले में दे रहा है, चल वहाँ चल, वहाँ चल। अरे, घरावा कहाँ पठैन है? तो कहीं को जाने कहाँ पठैन है घरावा कहाँ? देखो, आवत हुई तो आवत हुई, कोई क्या बैठी हुई तो। अरे बाबू। दादा, कहाँ होइगा? अरे भैया, अरे भैया, पूरा देह में बहुत ज्यादा दर्द हमरे। अच्छा। हाँ, और हमारा कहूँ दवाई पानी कराओ भैया, और हमें रहाई सुनाई हो गए, हाँ। बहन, हाँ, और जाए इधर के दवाई पानी करा ले, तू जाओ, कुछ बनाओ, जा, जाओ। जाओ, तब तक हम दवाई पानी लेके ले आए थे। ऐसे तो हम जाई थे खाए वाए बनावे। अरे भगवान, का कीन जाए, तो वो कोई रुपयो नहीं है अब। लेकिन अब कौनो उपाय तो करहिन खे। ठीक है दादा, घबराओ ना तू, आए और हम जाई थे। बहुत जल्दी आयो, वहाँ बैठ न जाओ तो दवाई आने जाओ, वहाँ बैठ जाओ। जाए देखी जाए, अगर डॉक्टर मिल जाए तो उनका लाई ना, दो तीन खुराक दवाई तो लेके अइबे करबे। और तू जाओ, तू कुछ बनाओ, दादा खाए रहे तो दवाई खइहैं, जाओ तो बनाओ जाए। ठीक है। अरे ज्यादा नहीं, बड़ी बड़ी नोट कुल लेके जा रहे हो। अरे, आओ। चल भाग, दूसरा आ रहा है। रुक बे, चोरी करते हो? नहीं साहब, हम चोरी नहीं कीन है। अच्छा, चोरी नहीं करते हो, चोरी करवाते हो? साहब, हम कबो चोरी नहीं कीन है, हमरे ऊपर चोरी के इल्जाम न लादो साहब। अच्छा, डाका डालते हो? अरे बाप रे, साहब हमका जाए दियो, हमार दादा बहुत बीमार है, हमका दवाई लावे जाए साहब, हमका जाए दियो। जानते नहीं, हमारा नाम है हवलदार बेरहम सिंह। डाका डलवाते हो? अरे बाप, हमें न मारो साहब। बता, बता, रेप करते हो, किडनैप करते हो, बलात्कार करते हो? बता बे, बता। साहब, हम रेप, बलात्कार, किडनैप करे वाले दिखाई पड़े थे आपका? हमें जाए दो साहब, हमार दादा बहुत बीमार हैं। बोल बे, बोल, बोल, बोल। साहब, हम चोरी नहीं। अरे तुम बता बे, बता, नहीं मारते मारते तेरी चमड़िया में भूसा भर देंगे। साहब, हम चोरी नहीं किए हैं साहब, हमका गरीब आदमी ना सताओ साहब, ना मारो साहब, ना मारो साहब, ना मारो, ना, हाय बाप, ना मारो साहब, हमका जाए दियो। हाय, और हमें गरीब मनई न सताओ साहब, हमार दादा बहुत बीमार है, हम दवाई लिए जाई थे, और हम कब्बो चोरी चकरई नाई कीन है साहब। देशद्रोही हो, देश के साथ गद्दारी करते हो। ना मारो ना साहब, ना मारो साहब, ना मारो, हम साहब देशद्रोही नहीं है। चल बे, चल थाने चल, तुझे कैद करवाएं, चल बे। साहब छोड़ दो हमें, साहब हम चोरी न कीन है साहब, हम चोरी न कीन। ओ राम हो, भगवान। ओ भगवान। ओ राम। 4 घंटा होइ गए, मरी कटऊ हैया खाए नहीं, हैया बटोर ले जाए, और बुढ़ऊ मरे जात है, अभी तक आए नहीं है। अब बताओ मेहरारू जन हम का करी, कहाँ चली जाए? दुलहिन केहका गरियावा सरापति हो, गरियाव सरापव ना, हवलदार पकड़ लइ गया है, लायक राम कइहैं। काका, वो हमरे कौन चोरी चमरई किया रहे, कौन डकैती डाले रहे, तो हवलदार मरी कटऊ, उनका काहे पकड़ ले गए? पकड़े लिहे जात रहे दुलहिन, तो हम उनका देखा तो, लेकिन ई नहीं जाना काहे पकड़े लिहे जात हैं। अब बताओ काका, हम का करी? उनका हवलदार पकड़ ले गए हैं और हम घरे अकेल मेहरुआ का करी? हम मेहरारू जन कहाँ चली जाई? के चिरौरी करी जाए? वे बीमार पड़े हैं और इनका दवाई करवाई कोई नहीं है, उनका हवलदार पकड़ ले गए हैं, का करी हम? मतलब लड़का हमार बचपन से आज तक खैरा कब्बो कोई लायक है। बताओ भाई, बताओ भाई, हमें लड़का का हवलदार काहे पकड़ लेके, अब हम ना बचबे भाई। बचो भाई, काहे, का बात है, काहे ना बची हो? ए भैया, काल सवेरे से हमरे खांसी, जुकाम, बुखार, ठंड बहुत लागत है भाई। हाँ, हाँ भैया, ठंड बहुत लागत है। पाँचू भाई, घबराओ ना, सब दिन एक मेर के नाई होत है। जस तोहार पहिलवा रहा, वैसे फिर होइ जाई। काका, कौनो जुगाड़ करो, ले जाओ दादा के दवाई पानी करवाओ। ठीक है दुलहिन, फिर हम कौनो उपाय सोचित है, पाँचू भाई के दवाई करावा जाई का है ना। अब हम अब जाइत है। ए भैया मुकेश, यहाँ आओ। हाँ चाची, का? देखा हमरे भिनगा कहाँ है, दिन भर से ही होइगा गायब है, को जाने कहाँ है, देखा तोरे बाहर है। बुला ले। हे भगवान, कति जाए, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो, कति गयो। भिनगा तोहार अम्मा घुराइन ही। हमार अम्मा घुराइन ही? हाँ, तोहरे अम्मा घुराइन ही। तो? हाँ, तोरे पप्पा के हवलदार पकड़ ले गया है। तो हमरे पप्पा के तो हवलदार पकड़ ले गया है, तोहरे पप्पा के तो हवलदार पकड़ ले गया है। तो बुलाइन ही तो तोहार अम्मा। जाओ, जाओ, बुलाइन ही है अम्मा, दिन भर बुलावा तबे करती है मारे अम्मा। जिया में का करे, हम बताए दिए हैं। हाँ, दिन भर अम्मा लेओ खेलो। दिन भर अम्मा बनावा करती। ज्यादा परेशान ना हो, काका गए हैं, सबका बुलाए ले हैं, उते हुइहैं, अब तोहार दवाई पानी करवावे ले जी। चाची के ना घुरावा, बैठे गोटवा खेलत रहे कि चलो तो कहीं नहीं भाई। ये दहिजरी पुतवा और जीव खाए हैं। भैया, साइकिल घुमाओ, पाँचों भाई के हैं, लादो, ले चलो, दवाई करावे। भगवान हो। घुमाओ साइकिल भैया। भगवान हो। बैठाओ, पाँचों भाई के हैं, ले चलो, दवाई चलो, कराए। चलो, चलो। भगवान हो। चलो बाबा, तोहार दवाई कराई। चलो बाबा, ले चलो भैया, पकड़ो तो इधर। ले चलो, बहुत परेशान है बाबा। चलो उठाओ। चलो, उठो बाबा। हमको भले खतरा है। उठाओ। अरे राम हो। उठाओ, बाद में पकड़ा दे बाबा। अरे राम। काका, हमहूँ चली सथवा? नहीं दुल्हे, तू ही घर देखो, और हम लोग दवाई कराए लिहे, आई थे। ठीक है काका, जस हाल होई तस बतायो। अरे राम हो। अरे राम। अरे राम। अरे राम, अरे राम हो, अरे राम हो। दुल्हन, दवाई कराए लाइन है। अब ले इनके दवाई पानी खवाओ पियाओ, खा पानी देओ। अब हम जाइत है लायक राम के वहाँ से छुड़ाए लिहइबे, अब वही वहाँ से दवाई लिहइबे जौन लिखिन है डॉक्टर। भगवान हो। दादा, कुछ पिरात है कि नाहीं पिरात? नहीं भैया, फेंकाए गए हैं, कब फेंकाए गए। फेंकाए गए हैं कुछ? हाँ भैया। बाबा के यहाँ बनाओ खाओ भौजी, और दवाई ववाई दियो बाबा के यहाँ। का दादा, तू भौजी हमका कहा? तब बड़ी हो तो, छोटी हो तो, कीका कही जा, गौवा में तुहीं नहीं हो, घरा गौवा में है तो कीका कही जा गौवा। दादा, तबीयत अब ठीक है? हाँ, ठीक है वो हम, हाँ, तबीयत ठीक है वो हम। मने तबीयत अब ठीक है, कौनो परेशानी तो नहीं? बस, बस, कौनो परेशानी नहीं है। अब कल के पहुँचे हैं। ठीक है, पहुँच जाओ, हम जाए उनका भिनगा कहाँ देखी, कहाँ है, बुलाए लाई जाए। हाँ। हाँ, हाँ। कमरो ओढ़ाई दी? नहीं, ओढ़ाओ ना, कुछ गरम लागत है हमें। और सुई लगा दी, सुई। देखी जाए दहिजरी पूते कहाँ कहाँ है, दिन भर होइगा घरे नहीं आवा है और बहुत परेशान किया है। अरे बाबा, काहे मार दिहू अम्मा? तू हमार नीक अम्मा हिउ। आई दादा। का कह रहा? हम कहाँ कहा है? कुछ नहीं कहा है। इनसे तो पूछो, हम कुछ कहा है, कुछ कहा है हम? तू दू जने हम लड़के का बर्बाद किया है। 1 घंटा हो गया गोटवा खेल तो। चलो घर का चलो, चलो घरे। तो घरे का करे चली? चलो घरे। आई दादा चली सका। चलो, चलो, जल्दी चलो। का होइगा? 2 घंटा हो गया घर से बाहर हो, और को जाने कहाँ। तो घर में हम कहाँ? चलो, बहुत जल्दी घरे चलो। तो घर में का करी दिन भर? चलो ना, चलो, चलो, चलो घरे। हाँ, चलो। आई दादा, आई दादा। अभी खड़े ना हो तू, जाओ नादा उल्चो भरो जाए, हम जाए थे बनावे। आई दादा, दिन भर नादा सादा उल्चो बतावा करती है, हर वक्त काम ही बतावा करती। जाए थे नादा उल्चे, जाओ तू बनाओ जाए, हम जाए थे नादा उल्चे। ऐसे भाग दियो नादा सादा, हाँ, जाए थे, जाए थे भरे दियो। ओए बुड्ढे, वहाँ कहाँ जा रहे हो? तुम्हें पता नहीं है? किस काम के लिए आए हो? छोड़ावे आए हैं। अरे उस चोरवा को बोल रहे हो? अरे उसको नहीं छोड़ेंगे, उसको सजा हो चुकी है। जमानत मंजूर कराए लाए हैं लायक राम के वकील के से। दिखा, दिखा, कागज दिखाओ। ये कौन से भाषा में लिखा है? ना हिंदी है, ना इंग्लिश है, ना अरबी है। मुझे तो ये केवल एक ही भाषा आता है, ना पढ़ने वाला। चलो देखते हैं, दरोगा साहब को दिखाते हैं। पहुड़ो कागजवा दे। अरे पहुड़ते हैं कि पढ़ते हैं? तू मारत काहे हो साहब? ये लीजिए सर, एक बुड्ढा लायक राम का जमानत का कागजात लेकर आया, जरा देखिए। ठीक है, कोई बात नहीं, छोड़ दीजिए इसको। चल बे लायक राम, बाहर निकल, तुमको एक बुड्ढा छुड़ाने आया है। चल बे बाहर निकल, नहीं मारते मारते तुम्हारी चमड़िया उकेर लेंगे। हवलदार साहब, अब ना मारियो हमका। चलो। साहब, साहब, अब ना मारो, हवलदार। चल, तुमको एक बुड्ढा छुड़ाने आया है, चोरी दोबारा मत करना, नहीं ऐसा अंदर डालूंगा, बाहर नहीं निकालूंगा तेरे को। साहब, चोरी तो करबे नहीं कीन है। चल, नहीं अभी मारते मारते तुमको उकेर लूंगा, चल। नहीं साहब। चल, बुड्ढा छुड़ाने आया है तुमको, ले जाओ इसको। चलो भैया, लायक राम। आ गयो काका? लायक राम का छुड़ाए लाइन है। आओ भाई, तुहूँ बैठो। भाई, बैठब ना, अब चलित है घर का कुछ काम बूत देखी चले। नमस्कार दोस्तों, अगर आप लोगों को इस वीडियो में आनंद आया हो तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। ए, फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?